ओ सुखे के माई। बैठियन बहिनी, यही बरंडा में। हाँ, वो के हुआ है? अरे लौटन के माई, तू हो? अच्छा, आओ बैठो। और सुखे के माई, ठीक रहत हियो? हाँ लौटन के माई, ठीक है हन। अरे जैसे बुढ़ापा कट जाए, इधर ठंडी आवत है, इधर गोड़ वोड़ पिराई, घुटना उटना। और तू ठीक रहत ही बहिनी? अरे हाँ, हम तो ठीक है हन। तब अतना काम बूत ना करा करो। अरे बहिनी, काम बूत अब कहाँ हमसे होई पावत है, अतना कहाँ हमरे हड्डी मा दम रहि गवा। लेकिन जब तक हम नाय अगुआइत है, नाय करित है, तब तक हमार एक्कहु पतोह नाय है कि अपने मन से कइ ले कउनो काम। अरे कहे तो ही तीन तीन जनी, लेकिन कउनो करम लायक नाय ही। ऐसे कटोरी गिलासा पड़ा रही, अगर हम ना उठाई धरी, तो उठाई धई ना जाए, ऐसे पड़ा रही वैसे सगर दिन। अरे बहिनी, तोहार पतोहे नाई करत ही, हमार पतोह ही बड़ा करता काजिक, बड़ी गुनगर ही। अरे सगरो काम करत ही, अबही आए चार दिन भवा रहा, तब भई सेती दुआरा मुहारा, भैंस गोरू, खाना पानी सारा काम करत ही। अब हमार देहियो दशा कई दियत ही बहिनी। अरे लौटन के माई, कोई कोई के किस्मत होई जाई। तू आपन करम किस्मत बनाए रहू, तब तुहें सरियारी पतोह मिल गई ही। अरे हम कउनो किस्मत मा नाई बनाए रहन, बिगाड़े रहन, तो हमार पतोह नालायक निकर गई, नालायक। हाँ, ई तो हइये है सुखिया के माई। तो सुखिया के माई कहा तो करउओ चारे दिन बचा है, तो तोहरे पतोहियन के नैहरवा सेती आवा नाई करउआ और सड़िया कपड़वा? हमरे तो पतोहिया के नैहरवा सेती आवा है, हम्मे खरती आवा, हमरे बिटिया खरती आवा, हमरे पतोहिया के ताई आवा, अरे हमरे नतिया खरती आवा है। कहई तो वैसे हैं गरीबे कुल, लेकिन दिहियत हैं बहुत। अरे बहिनी, हमार समधियनवा तो एक्कहु नाई गरीब है, लेकिन नतियो तो चाही। नतिया रहत है तब भी बरकतिया होत है। अबहिन तो नाई आवा है, देखो अगवा। अरे अबहिन ये नाई आवा तो अब का, ई चार दिन बचा करवा। अच्छा तो सुखिया के माई हम चलित है, आय? ठीक है लौटन के माई, जाओ और का। देखियो बहिनी, अरे बहुत दिन होइगा रहा हमरे मोहल्ला में इहाँ झगड़ा नाई भवा रहा, तो लगायन झगड़ा। अब सास पतोह में इहाँ होए पटकी पटका, मार पीट, तब तनी मजा आवे देखे में इहाँ। यही सेती हमार नउआ वैसे नाई पर गवा है आग लगौना, यही से परा है। हमार और काम का है? यही घरे लुक्की लगाइत है, वही घरे लुक्की लगाइत है। इनके हियाँ तो काम होई गवा, अब चली दूसर घर देखी। ओ ललका, ओ दखिनहा, ओ मोटकी, हियाँ आओ, हियाँ आओ। का होई सासू अम्मा, गोहराई है? हाँ, गोहरायन है। आखिर में यहाँ चार दिन बचा करवा, और तोरे सबके नैहरे से आवा धोती कपड़ा कि नाई आवा? अरे सासू अम्मा, अतना काहे परेशान हो? मले हमरे सबके नैहरवा से हर सलिए आवत रहा, तब का असो ना आवत? अरे हर सलिए आवत रहा तो आवत रहा, पर असो तो ना आवा। नाही सासू अम्मा, कल्हिया हमार भैवा लावा रहा दिए, लेकिन संझा होइगा रहा, बस दई के चला गा, कहिस हमरे बहिनी काम है, तो यही सेती हम नाई लाए पाएन हा तुहैं देखावे, लाइत है देखाए दीत है। हाँ सासू अम्मा, हमरो भैया लाए रहा दिए, पर उन्हें तनी देर होत रहा तो वही चला गए, यही बहरे हम नाई लाएन तुहैं देखावे, अब देखाए दीत है, लाइत है। अच्छा चलो, तोरे सबके नैहरे से आवा तो ठीक है, अब मोटका के नैहरे से आवा कि नाई आवा? सासू अम्मा, हम बड़की जिज्जी कहिया नाई जाने थे कि आवा कि नाई आवा। मोटकी, ओ मोटकी। हाँ, तोहरे लोग के तो बहुत सुंदर सुंदर आवा है, बढ़िया है। आ मोटका, तोहरे नैहरवा से कि नाई आवा? अरे सासू अम्मा, जब जनते हिउ, तब का बार बार वही बात पूछत हिउ? अरे का जनते का हन? अरे सासू अम्मा, तू तो जनते हिउ, हमार बाबूजी हइये नाई है, माई हमार बीमार रहत ही, अपने नाई कपड़ा लत्ता पावत लड़का के करम फूट गवा, जौन तोहरे ऐसा दलिद्दर घर के बिटियन के बियाह कइ लिहिस। अरे ये दुइ पतोह हमार ही, धनमान घर के ही, इनके सबके करवा घुघुरी सब चीज आवत है, और तोहरे नैहरे से तो कुछु ना आवत है। तोहार महतारी एक ठो, एक बित्ता धोतियो नाई दिए भरत है ओकरे। अरे बड़की जिज्जी, हमारा तो माई बाबूजी दोनों जने नाई हैं, लेकिन हमार भाई भौजाई हमें बहुत मोहात हैं। अरे हमार हर सपना पूरा करत हैं। करवा घुघुरी हर एक त्योहारे सब लेके आवत हैं, आनंद पठवत हैं। अरे ललका, सबके किस्मत बहिनी बरबरे नाई होत है, तू कौनो करम बनाए रहे तो तोहाँ यही मेर भाई भौजाई मिले हैं, बहुत मानत मोहात हैं। हम्मे जब नाई मानत मोहात हैं तब का करी? अरे बड़की जिज्जी, तोहार अम्मा का अतना ऊ होई गइन कि एक ठो धोतियो नाई दे पइहें? अरे धोतिया तो दिए भरक रहबे करा उनके, का 500 के धोती लागत कहूँ, 100-200 रुपये सर सामान लागत, तो 1000-500 के सर सामान नाई दे पइहें। अरे दखिनहा, कहाँ से हमार अम्मा लइके आवे? जब उन्हें अपने ना दर दवाई करावे भरक मिलत है पैसा कौड़ी, तो कहाँ से लाइके हम्मे दिए? और नाई हमरे नैहरे से आवा है तो हम नाई पहिरब ओढ़ब। तोरे सबके नैहरे से आवा है तो सब पहिरो पूजो, उम्हन कौन बात है? अरे पहिर के पूजिहे ओढ़िहे काहे ना? तोहार नैहरवा दलिद्दर है दलिद्दर, तब का दिए जब नतिये नाई है तब। अरे सासू अम्मा, ये सभे कहा थी तो कहा दियो, देवरान जेठान होई। अब तू तो हमरे महतारी समान हो, सासू अम्मा हो, तू तो भला बोलिया ना मारो। अरे बोलिया का, बोलिया बोले वाला करे नहीं तो बोलिया बोली थे। बहिनी हो, ओ बहिनी। ई तो जैसे हमार भैया बोलत है। नाही, नाही, हमार भैया नाय होइ सकत है। मैं परदेस में हई, तो हियाँ कहाँ बोली हैं? अरे, अपने भैया के हम बहुत मोहाइत है ना, यही सेती हमें सबके वजह भैया घटन लागत है। बहिनी हो, ओ बहिनी, कहाँ ही उ सब है? ई तो बहिनी सही हमरे भैया के तो नवजिया लागत है, जाई देखी तो बहिरवा। भैया, तू आई गयो? आई गयो भैया, अरे आई गयो तो राख लियो इज्जतिया हमार। अरे बहिनिया, ई का कहत हिस? अरे हम कहन कि आज करवा चौथ होई, चार दिन बचा है, अब चली अपने बहिनिया के यहाँ साड़ी कपड़ा दे आई। हमार बहनोइयो वह लायक नाई है कि लइके दे दिए, तो हमार बहिनिया का पूजी पहिर के, यही से चला आयन है। और सीधे तोहरन हियाँ आयन है, वही घरहू नाई गयन है, और सबका खरती कपड़ा लत्ता लइके आयन है, तोहरे सास खरती, तोहरे दुनो देवरान खरती, तोहरे दुनो नंद खरती, तुहे खरती, सबके ताई लइके आयन है कपड़ा। अरे हमार भैया हो, चला आयो तो हमरो इज्जतिया राख लियो रे भैया। अरे सब कतना बोलिया तनवा मारत रहे हमका रे भैया। अरे बहिनिया, तोहार रोवे के समय गवा। हम नाई चाहित कि हमरे बहिन के आँख में एको आंसू आवे। अरे हम कहित जहाँ हमार बहिन रहे। चुपाई जाओ बहिनी, चुपाई जाओ, रोओ ना। अरे का करी, परदेस चला गए रहन, नाई रहन हियाँ, तो नाई ले पायन खोज खबर। अब हम आई गए हैं, अब रोओ ना, रोओ ना, अब हम सबके ख्याल रखब। अपने बहिन बिटिया के भला हम ख्याल ना रखब? अरे अपने बिटिया ले ज्यादा तुहई मोहाइत है बहिनी, रोवो नाही। अब देखो बहिनी, ई हुए समाज, एमहन कोई कोई के मुँह पकड़ पाई? अरे कोई देखा तनी भर की ना आवा दुइ चार रोज, तब बोली ताना अपन मारे के शुरू लगाए दीन। लेकिन कौनो बात नाई है, अब हम आई गन है, अब काहे का कोई बोली ताना मारी? अरे बाबूजी नाय हैं तो हम हन नाय। अरे दखिनैया, हे देख रे, बड़की जिज्जी कह रही कि हमार बेवा बड़ा निकम्मा है, त कहे देख रे। अरे ललका जिज्जी, पछतावा भवा होई अपने आप पहिया, तो सुधर गए होइहैं। अउ देखो हमरे सबके नैहरे सेती एक का एक साड़ी आवा, ना मोटका जिज्जी खरती आवा, अउ ना बूढ़े खरती आवा। अउ इनके नैहरे नैहर देखो सबका खरतिया बहिनी। हाँ जिज्जी, यही तो, अरे हमरे सब एतना जिज्जी के यहाँ बोलिया तनवा मारा गवा, और देखा उनके नैहरवा से कतना का का आवा। अरे भैया, तुहें एतना सब लावे आवे कवन जरूरत रहा? आओ, कहूँ तोरे बहिनिया के धोतिया कपड़ा नाई है? हाय, धोती कपड़ा पहिरत वह थी। हम्मे पूरा विश्वास रहा भैया कि तू चाहे देर मा लइबो, पर लइके अइबो तीज के सामान। हम्मे विश्वास रहा तोहरे ऊपर। अरे मोटका दुलहिन, अपने भैया के यहाँ एक ठो करवा चौथ के गनवो सुनाई दियो। हाँ बहिनी, सुनाई दियो, तोरे मुँहा से बहुत दिन होइगा कुछ नाई सुनेन है। अरे भैया, चलो पहिले वैसी बैठो, पानी धानी पियो, हाल चाल हुए, तो गाना वाना तो सुनाई देबे, ओमहन कवन बात है। ललका दखिनहा, जाओ खड़ी काहे तोरे दुइ जनी, जाओ पानी नाश्ता लेके आओ, चाय वाय। आओ, मोटका दुलहिन, तू आओ ऐसी बैठो, अपने भैया के हाल चाल पूछो, हाल हवाल करो। पी लो भैया, पनिया पी लियो। अरे हाँ बहिनी, पनिया वनिया तो पिए करबै। यही बेगवा लइ जा, यही में है रखा है सड़िया, छह साड़ी है, तोहार है, तोरे दुनो नंद के है, और तोरे सासू अम्मा के है, तोरे दुनो देवरानिन के है। और सभे लइ लियो, हम दुइ अखिया ही नाय कइ पाइत है, सभे हमार बहिन हुओ। अरे भैया, तुम्हें सबका लावे कवन जरूरत रहा? लइबे करे रहा, खाली अपने बहिनिया के ले आउते हो। अरे नाही चाची, हम दुई बेउगी कब्भो नाई करे हन, ना हम कई पइबै। अब यह सड़िया देख लिहौ तनी, अब की इनके भौजी नाई खरीद पाइन न, हमही परदेसवे से आवर हन, हाली बूली हमही खरीद लिया, नहीं देखेउ नी बेकार होई जवन। अरे नाही भैया, जवन लाए जवन सब नीके लाए, हमन बेकार का है। अब बहिनिया ते कहा रही कि हमरे हरवा नाई है, पाउजबवा नाई है, तो तुहे खरती वह दूर बनवाए लाए ना, यही में रखा है, ले लिहो। अरे दखिनहा, सुनत हियो? अरे दादा, बड़की जिज्जी के भेवा तो हार पाउजिया बनाई के आवा दादा। अरे हमरे सभे जानत रहन कि बड़की जिज्जी कुछ पइबे ना करिहें, खाली बोली ताना हमरे सभे सुनावा जाई। अहो देखो दादा। हाँ जिज्जी, तब लावा तो हइये है इनके भेवा। भेवा बड़ा लागत है, नियतदार है, दिलदार है।